पहचाने भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। अइस काम करो कि तुमते दोबारा कोई काम करे कहाए ना, और ज्यादा नीक काम करिहो तो सारे काम तुम्हें के बताए जइहें। तुम अच्छा काम कर लो तो कहें, "भैया तो काम कराओ, ये अच्छा कर लेते हैं।" और एगो घर मा अइसा है जौन काम नहीं कर पाओ तो उते कोई कुछ काम नहीं कही, कही का काम बताई, काम बिगाड़ती। तो ज्यादा नीक काम करना भी अपने लिए हानिकारक है। तो काम अइस करो कि दोबारा कोई काम करे कहे ना। आदमी के कदर तुम्हरे कामे त होत है। जैसे बचपन में यहाँ कोई टैलेंट तुम्हरे अंदर नहीं है, ई घर के याग लड़का तेरे एक टैलेंट होत रहा है कि वो कछुआ छाप अगरबत्ती चलत रहा है मच्छर भगावे के। शुरू शुरू में वह चलते, अब तो तमाम ब्रांड आइ गए। तो कछुआ छाप मच्छर अगरबत्ती के वो दुनहु कोयले जो कोई अलग कैले टूटे न पावें, वो सबते टैलेंटेड बच्चा घर मा होत रहा है, उनकी बड़ी कदर होत रहा है। वो कोयल निकार के चुप्पे तो भैया पकड़ावा जात रहे कि भैया इका तुम निकारो, और सबको निकारे तो कटे टूट जाए, चिथरा हो जाए, तो उके एत्ते एत्ते टुकड़ा लगावे के पड़त रहे। तो जो कोई वही दुनहु कोयले अलग कइ देत रहे, वो घर मा सबते बढ़िया बुद्धिमान और टैलेंटेड बच्चा कहावा जात रहे। तो उनका सम्मान बहुत होत रहे।